बनवारी के अम्मा, ओ बनवारी के अम्मा, कहाँ हयू हो? आई गएन भला भाई, तुहू हयो। तोहरे रहाई से नाई रहत है घरी, सबर त हुअत ना बाटे एक मिनट। का बताई हमरे बनवारी के अम्मा, कहेन हमरे बनवारी के अम्मा याने का गई है। आओ, आओ, बैठो, खावा जाए, आओ, आओ। ए दादा, जहाँ तक आई गए बाटेन, त खाही खातिर त लइके आए बाटेन। ये बनवारी के पापा, लेकिन क्यों बिलगात नाई रहा चौकवा के, खाली चाहवा बना के रखा रहा, नाई लइके आएन, गरमाई नाई रहा। सरुआ वरुआ चौका उका कहूँ भाग गए हिन कुल मिले जैसा। अरे पतोहिया हुआ, उनके आपन जिंदगी बाटा, कुछ करत धरत होइहैं। तू हे आओ, हमरे लगा आओ, हमार रनिया, हे आओ, काहे दूरे दूरे ठाड़ी हौ? तू हम्मे ना बोलावत है, खाए वाली चीजिया के बोलावत है, हमें मालूम बाटे। एक नाते रनिया और पनिया बोलत है ना। लौती भला भाई, अब ना तड़पौती यतना। बनवारी के अम्मा तुहू हयू, बहुत हम्मे तरसावे तड़पावे लागियो। लावा खाई भला भाई, लावा ओ। ठीक बाटे ददई, हले खाओ। खाही खरती त बना बाटे, कहूँ फइके खरती, बहावे खरती थोड़ी ना बना बाटे। मने पतोहिया दिनौ रात जरत है ही चूल्हिया के, खाही खरती त बनावत ही। आओ बनवारी के अम्मा, आओ बैठ जाओ, बैठ जाओ खटियावा पर, फिर दोनों परानी खावा जाए आराम से। वैसे एक बात बतावा, तू खाली है लइके आई हौ, कम से कम संघरिया कुछ खाए पिए वाला तो लई आवे के रहा ददई। आग लगाई जाए तोहरे दिमागे के, हम का बताई, तोहरी याददाश्त कमजोर हुए लाग बाटे यही लगते से। बतायन त चहिया नाई गरम रहा, पतोहिया चूल्हा चौका बुताए उताए, कानी कहाँ भाग भाग गए बाटी, बिलगाता नाई है, अंगनवा में नाई देखेन बस। करता होइहैं अंगनवा में कुछ, हमरे मोहारा पे मौकप चौका मार दीत बाटे। वैसे हमार बहिन लोग कहाँ हैं? उन्हों लोगन के बोलाई दियो, खाए खाई लिए। चला चला, तहार बहिन लोग भूखा नाई रही हैं, तू खाओ पहिले, उनका लोगन के देखी जाई, जानियो। हमार पतोहिया अपना भूखा रह जाई, लेकिन केहू के भूखे ना सुआई, जानियो। लेकिन बूढ़ा बहिन, ये तो सबियर भा बाटे। आग लागे जा बनवरिया के बाबू, तू तो मजाक में ना समझते हो। अम्मा, ओ अम्मा, अरे हमारी अम्मा, हे अम्मा, तू जानी नहीं पायू दादा। ये बनवरिया के बाबू आई गई मजा किरकिरा करे भतारी काटी। हमरे मजा किरकिरा नहीं करे आए हैं, तोहर होश उड़ावे आए हैं नहीं अम्मा, होश। देखा हमारी बिटिया रानी, बुझनी बूझे के आदत हमारे नाई है, अब बुझनी हम्मे ना बुझायो, साफ तौर पे बताई जब भाई का बाटे, जानियो। ए पापा, पापा हो, बनवारी भैया, बनवारी भैया रे अम्मा, बनवारी भैया। का बनवारी भैया भैया लगाई है? का कहूँ बनवारी भैया से रुपया तो नहीं मांगे गए रहियो? बनवारी भैया का खजाना गाड़े रहत हईन, मेहरारू के देखत हईन, बहिन के देखत हईन, ऊपर से माई दादा के देखत हईन। बनवारी भैया जब रुपया मांगबू ना तो तोहरे लगन की खनिका ही गाड़ देबै, जानी जायो, टंगरी उंगरी फाड़ देबै। हाँ नहीं तब अपने मर्दे से मांगो, अपने भतारे से मांगो। हे, बार बार बनवारी भैया, बनवारी भैया, बनवारी भैया कर्जा कुआम खवाई हुआ हो। हमारे रुपया नहीं मांगे गए रहियन। तब का बनवारी, बनवारी भैया वटे हव रे? आय, वट्टा मारे हम। अगर बनवरिया के हाथे मोटकी पतोहिया का पिटवाए होबो ना, तब तोहरे लोगन का मुंह हम ऐंठ देबै, पीछे घूमी जाई तोहरे लोगन के गटई, जानी जाया। अरे वो बात नाई बाटे, हमारे बतिया त सुने रे अम्मा। सुने लायक रहे तब तो तोहरे लोगन के बात सुने बच्चा। तोहरे लोग ना संग के हयू ना स्वार्थ के। उहे पतोहिया ना रहे त दुई कवर खाना नाई मिली, नसीब ना होई खाई के, मुंह के जो जूठ लगी जाए ना, त तोहरे लोगन के वाह वाही होई जाए। हे अम्मा, हमार बतिया सुनी, बनवारी भैया गोड़वा में प्लास्टर लाग बाटे। ना भाग भाग गए रे, ना भाग भाग गए, का बक्कत है यार? का कहे रे दूनो मिले? जवन सुने रे अम्मा, सही सुने, अपने काने भरोसा ना हुआ त आँखी भरोसा करी, चली कह दिया खले। का होइगा बनवरिया के बाऊ? भैंस वैस त नहीं चरावे गरा, भैंसिया मार वार दिए बाटी। अजा बनवारी के अम्मा, ऊ कहिया भैंस लइके जात बाटे सारे, हमही के लइके जाए के परत बाटे। लेकिन टूटा त टूटा, ओकर गोड़वा कैसे टूटा, प्लास्टर कैसे लाग? ऊ का है ना अम्मा, भौजी? का कहे रे भौजी, मोटकी अब त नहीं चोटिया लाग गए। अरे बनवरिया के बाऊ, चली कह देखा जाए का होइगा मोटकी पतोहिया का। सही कहू बनवारी के अम्मा, चला चल के देखा जाए हमरे मोटकी पतोहिया के आखिर भाई त भाई का। अरे हमारे बतिया त सुनत जाती हमारे महतारी, तोहरे लोग हुलना है हुलना, जेका गा बाटे उकरत पुकारत ना, वनही मार के तोहरे बेटउआ के हथवा गोड़वा तूरी है, प्लास्टर चढ़ा बाट। आग लगाई जाए तोहरे लोग महतारी भा बाटे, बाप हमार भा बाटे कि मटकी का गुलाम भा बाटे दादा। अच्छा ठीक बाटे, ठीक, अब ना बोल, अब यहाँ क्या तोर बात नहीं सुने वाला बाटे। केहू के मुंह पे तो तोर जबान खुली नहीं, मुंह खुली नहीं, मुंह में दही जामी जाई, लेकिन पीठ पीछे बुराई करे के आदत पड़ गया है। देख रे बसंती, अम्मा आदत परे वाली कउनो बात नाई है। जौन अखिया से देखित बाटे तौन बोलित है, लेकिन अम्मा हमार बतिया काट दियत है। अब चुप रह, देख आगे आगे का होत है रे दीदी। बहिनी लोग, भैया लोग, आप सब हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दिया जावा जाए, वीडियो के लाइक कइ दिया जावा जाए, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर करा जावा जाए, और उ घंटवा दबाई दिया जावा जाए, चाहे हथौड़ा से मारि के, चाहे पाथर से मारि के। दूर रे, दूर रे, दूर रे। दहिजरू पूत लोग है, तोहरा लोगन के नाई मिला बाटे जगह बैठे के, आय? देखत है, ये हमार मर्द सूता है, प्लास्टर लगा है गोड़े में, तो तोहरा लोगन के नींदे आवत बाटे, दोस्त भा बाटे यानी के। कहा डॉक्टर साहब, कहिया टूटी हमारी गोड़वा? का मर्दे सामी, पलस्तर चढ़ाई के तोहरी अबहिन कम बाटे का? अबकी का चढ़वावे चाहत है? अरे हमारी मतलब है डॉक्टर साहब, कहिया ठिकाई हमार गोड़वा? भैया, एकर तो हम गारंटी नाई ले सकित बाटे। लागत है तुहे मेहरारू का मार पड़ा बाटे। वैसे डॉक्टर साहब, तुहे कैसे पता कि हमें हमारी मेहररुआ मारी है? काहे कि भैया, हमहू मारी खाई चुका है तोहरे घतन। तोहरे त दुइया जगह प्लास्टर लाग, हमरे गटइयो पे लागा रहा, दुनो हथों में लागा रहा, गोड़ों में लागा रहा। एक नाते कहित है, जेतना बचे क हुए, मेहरारू से बची कइ रहउ, नहीं तो अबहिन प्लास्टर गोड़े में लागा, बिहान का कमरिया में लगी जाई। ए मटकनाव, मटकनाव हाव, अब खुश बाटिउ तू, प्लास्टर लगवाई दिउ गोड़े मा। का भाई डॉक्टर साहब, कौनो प्रॉब्लम वॉब्लम बाटै का? देखा मैडम जी, कौनो प्रॉब्लम तो नाई बाटै, लेकिन ई जौन पेशेंट बाटै ना, कमजोर बाटै, कमजोर, त दोबारा ना मारी दिहा, ताकि इनका हड्डी पसली के चूरमा बनी जाए। डॉक्टर साहब, ओकर चिंता ना करव, जब तक ये ठिकइहे नहीं, तब तक दोबारा नहीं इन्हें मारब, जान्या? मतलब कि तू किरिया खाई हो, दोबारा मरबू ना? कौनो बात नहीं डॉक्टर साहब, तोहर काम खतम होइ गया, अब जाओ अपने घरे, लेकिन यहाँ दोबारा अगर बोलैबे फोन लगाई के, तो चला आयो। ठीक है, ठीक है, चला अइबे, don't worry. अब भैया तनी भर मेहरारू से बच के रहो, नहीं तो आज के गोड़े में प्लास्टर लाग, बिहान के कहाँ लागी तुहैं तो मालूम है ना। भागा भला भा डेरवते ना तो नीक रहते। चला, अब भगवान तोहार रक्षा करें, हम तो इहे प्रार्थना करबे। तनिक संभाल के जाया डॉक्टर साहब। हाँ, हाँ, हम संभाल के जाब, तू अपने मनसेधू कइ संभारो दादा। अरे हमारे बनवारी बच्चा। अरे हमारी बेटवा, हमारी हीरा, का होई गई दादा तुहैं, का होई गई? तोहरे दूनो गोड़े में प्लास्टर लाग गए। सरऊ जा कहत रहियन, गाड़ी मोटर देख के चला करा, आ तनी भर गाड़ी स्लो चलावा करा, तो हमारी बात नाई मनबो। अब बुढ़ात है धीरे धीरे, बेटवा जवान होई गा बाटे, तब जवानी तोहरे छाए बाटे, जवानी का नशा चढ़ा बाटे। का बताई हमारी बाबूजी, हमारे अम्मा, हमरे यह हालत का जिम्मेदारी जानत हयू तुहारी लगा सगा हुआ है। अरे हमारी बच्चा, हमारी हीरवा, चाहे केउ लगा रहे, चाहे केउ सगा रहे, अगर तुहैं मारी हमारी हीरवा, तो हमारी दुश्मन रही। हमारी बच्चा, तू तो कौनो गलत कमवो ना करत हयो, तब तू पीट गयो हमारी ला। वाह, वाह हमारी सासू अम्मा, करत हई तू कमाल। जेका कहत हई लाल, उहे बिछाइस हमरे खिलाफ जाल। तुहे का पता सासू अम्मा, केतना किहिन कमाल तोहार लाल। ए बाबूजी, बाबूजी, इतना काहे रोवत हया? काहे ना रोई ददई, ए पतोहिया, तोर मनसेधू हुए तहूँ रो रे पतोहिया, कस के कस के रो रे पतोहिया। मालूम है, ते अपन दर्दिया छुपावे खातिर मुँह पे गुस्सा रखे है, गुस्सा। ए जीजी, जीजी, हकड़वा लई आयन हले। जीजी, हम हल्दी वाला दूध लइके आ बाटेन। देख ललकनी, तोका हम पहिले कह रहन, जाई के हल्दी वाला दूध ना लाए, करैला का जूस लाए, करैला का जूस। काहे कि इनके हम कुल कसर निकारब। जतने दारू पियत रही, वतने इन्हें हम करैला का जूस पियाई। का भय है रे पतोहिया तोका? तोर मर्दा खटिया पड़ा है, ते ऐसे बोलबे? काहे कि सासू अम्मा खटिया पे जे सुताया है बड़े जने के, उ बड़की जीजी हुआ। भिसुम मारी, भिसुम मारी, धड़ाक मारी, पड़ाक मारी। मजा आइगा बड़की जीजी। का भय बाबूजी, का भय सासू अम्मा, काहे मुँह बाइली? ते मारे है पतोहिया? हाँ सासू अम्मा, हम ही मारे हैं। लियाओ, मार लिया हम्मै, तोहरे आगे खड़ी है ना बाबूजी, मार लिया। का लागत है ललका जीजी, बाबूजी गुस्सा में हइन ना? हमरे ख्याल आज बड़की जीजी का खैर नाई। का बा बाबूजी, मार लिया हम्मै, मार लिया। नाही रे पतोहिया, अगर तै एका मारे है ना कमीनवा के, त जरूर कौनो न कौनो कांड किया होई। पतोहिया रे, तोका काहे मारब, यही का मारब, लुच्चवा का मारब, ही लफंगवा का मारब आज हम। पतोह रानी, तोहरी कउनो गलती नाहीं बाटे, जतना गलती हुआ, ई सरासर ई बनवरिया के है। हाँ, नाहीं तो अगर ई गलती ना किया हुआ, तो पीट नाहीं जाते। गलती तो कीन है सासू अम्मा, जानत हयो, पैसा मांगत रहीन पार्टी करे के, उहे दारू पी के, आ दारू पी पी मुड़वारी बोतल छुपावत हईन। जानत हईन मुड़वारी हम नाहीं देखी था ना, ई के नाते, लेकिन दखिनाही देख ली। ना करे अम्मा ऐसा, हे बाबूजी ऐसा ना करो, पिरात है। काहे निभोटत हयो हो दुई कई दूनो जने? काहे कि बच्चा तू यही लायक हयो, यही लायक हयो तू। तुहाँ यस मारब, यस मारब कि तोहर कनपटी लाल होई जाई, जानेउ? तोहर यतना हिम्मत, यतना हिम्मत। का कहेन बाबूजी, दारू पियब कउनो गुनाह बाटे? आहे गुनाह बाटे दारू पियब? पाप वाप तो बाटे नहीं, तो काहे ना पिए दिया था यार? दहिजरू कई पूत कई दामाद। मतलब कि हमार पतोहिया, ई कुत्तवा जौन बाटे ना, कमीनवा दहिजरू के पूत के नाती, ये बहुत कमीना होई गए हैं। का सुने पतोहिया दहिजरू पूत के दामाद, नाही ऐसा नाही कहे हैं हम। ये तो गई आज काम से, बड़की जीजी के बाप गरियाई दी है। नाही ललका जीजी तू गलत है यू, बड़की जीजी आज कुछ ना कही है बूढ़ा के, काहे कि जितना गुस्सा रहा उनके अंदर, आँख बबूला जितना रही, कुल बड़े जने उतार दी है गुस्सा अपन। ठीक है सासू अम्मा, हम तुहे कुछ नहीं कही तो बाटा, गरियाई लियो, आज जितना गरियाओ के गरियाई लियो। हाँ नहीं ता। हाँ पतोहिया सही कहिया। आज ये दहिजरू के पूत के नाती के, आज इनके हम पनाती बनाई देबे हैं। छोड़ दे रे अम्मा, पिरात है, बाबूजी पिरात है, छोड़ दिया। का पिरात है तो हम छोड़ दी, छोड़ दी दहिजरू के पूत है कई दामाद। फिर से बोली। हे अम्मा, कही तो बाटे छोड़ दे, जानत नाई है मोटकी इतना मारिस है, इतना मारिस कि का बताई अम्मा, केतना मारिस है, दारू खरती मारिस है हो। मनिया केकर मन से अधू दारू नाई पियत हईन, ये हम्मै दारू खरती मारिस है। देखा गौवा अंदरवा सब दरुइया पियत बाटे, तोहरे बादे तो चोरी चोरी हमसे दारू पियत है हो। देखा कही था झिनकुआ के पापा, हमसे जब टपराई करबो ना, त जानी जाया जानी हम तुहे बक्सा वाली पंस नाई होई, हलवाई का बिटिया होई। मिठाई खवाई का नाई